एक बात बतावा तू, हम सुनेन तोहार बाप तुहें बड़ा जे पढ़ाए लिखाए यहाँ, बहुत कुछ हुनर सिखाए, स्किल सिखाए यहाँ, तो हमरे एक सवाल का जवाब द्या। अगर आज जवाब दइ देबू, तो हमहू मान लेब कि तोहरे बाप के पढ़ाउब लिखाउब सब सुफल होइगा। हमार बाप तोहरे सवाल के जवाब दिए का हमका नाई पढ़ाए हैं, समझे कि नाई? और कवन तू हमार आईएएस के नौकरी लगवावत हो कि तोहार इंटरव्यू देबे तो हमें फायदा हो जाए? हम फालतू फंड में बकवास न करी, ना हमें अच्छा लागे। तोहार तो आदत खराब ही है, कुछ ना कुछ बकवास करते रहत है। अरे नाय नाय, उ सब बात ही नाय है। हमहू बहुत कुछ दिलवाए देई थी तोका, वह मान के जबबवा दइ द्या। कौनो नौकरी नाय देत ही तो कौनो बात नाय ना, नौकरी वाले से कम तुहें नाय देत ही, समझू? अच्छा पूछा, का पूछे वाला है? तुमका आज तक डाउट है ना कि हमें ज्यादा पढ़ाए लिखाए हमार बाप, तो हम तुम्हें बताए दी, हम बीए के ही। हाय राम, एक्को मेहरारू ए संसार में हम्मे नाय लागत अब बाकी होइहें जे बीए न किहे हुए। पूछा जल्दी, हमें इतना टाइम ना है ना, समझ में आए कि ना आए। आलू बड़ा बड़ा है या दही बड़ा? जानो, हमका निज बेवकूफई समझत है तू। हमरे तनिको जैसे बुद्धि नाय है। तुहे का लागत है कि हम पढ़ी लिखी नाय ही? एका तो कोई अनपढ़ो बताए दे। वैसे हम तोरे नॉलेज के लिए बताए दी कि दही बड़ा बड़ा होत है। जान गएन तोहार बाप तुहें केतना पढ़ाए लिखाए हैं, कतनी बड़ी डिग्री है तोहरे लगे। अबे तुहें एक ही का अंदाजा नाई है कि दही बड़ा का कवन लिमिट, आलू तो किलो किलो भर के होत है। नदी गाड़ू, तोहका ना एक्के दिन में सुधारब। जब एक दांव हम ई कहि देहन कि दही बड़ा बड़ा होत है, तो वह उत्तर सही आए। एक बात और अच्छे से जान ला आज तू कि मेहररुआ अगर आम का इमली कहि दी तो इमलिन, और अगर मेहररुआ कहि दी कि तोहरे समझ में ना आए, तो पति चाहे जितना पढ़ा लिखा रहे, समझ जा कि उनके समझ में ना आए। बस इतना है, हम कहि देन दही बड़ा बड़ा है तो बड़ा है दही बड़ा। हाँ, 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 जवन तू कहा वह है, सही है, सही है भाई। मेहररुआ एक बार अगर कहि दी पति का कि तोहरे समझ में ना आए, तो ना आवत, चाहे जितना पढ़ा लिखा। हाँ भैया, मान गए हम कि दही बड़ा बड़ा है, आलू बड़ा ना। आप सब बताइए का बड़ा है।